आज तो कोई गहकिए नहीं नजर आवत हईन। ढेर मरचो खरीद ला है, बिकी ना तो बेकार हो जाई। चलो अच्छा, थोड़े घरी और अगोरी, क्यों ना क्यों तो अइबे करी। हे जिज्जी, हे अरिया पुरुब ओरिया चलो देखो, हउ बुढ़वा जौन धरे अपन नीक नीक मरचवा तो देखात बा, अरिया चलो देखा जाए तो। काव नीक बेकार हो, पूरा बजरिए तो मरचा से लदा बा, देखत हिउ। बुढ़ऊ बाबा, मरचवा कैसे दियत है, का रेट? अरे बच्चा, लई लियो, मरचवा तो कुल बहुत नीक बा। अरे पहिले भउआ तउआ तो बताओ। अरे अब बोहनी टाइम कवन भाव ताव बा, लई लियो, केतना लेबू? अरे अब केतना लेब, 2, 3, 4 किलो लेब और केतना लई लेब? 2, 3, 4, एकर मतलब कि 9 किलो लेबू बच्चा? अरे 9 किलो लेबू तो 1 किलो और लई लियो, इकट्ठे 10 किलो हो जाई, भाव ताव लगाई ले भाई। का करब ले 10 किलो, कोनो में दुकान खोले के बा? अरे लई लो बच्चा, यस मरचा पूरे बजरिया भर में नहीं पइबू, लई लो नहीं पछताबू बाद में। इतना तीत भैया जान लो कि आधा मरचा नहीं खा पइबू। रहे दे जिज्जी, एकरे किहे ना लियो। ई मेर मरचा का करबू खरीद के, जौन खाई ना मिले। अरे नाई बच्चा, हमरे कहे के मतलब ई बा कि तनिका भर खाई लेबू तो मन साफ हो जाई। ये भौजी, तो हमें ठगहार लागत बा बुढ़वा। माई कान के रहि गे, सथवा में आ है, आवत तो मोल भाव करत ही। अच्छा ई बताओ, तोहार मरचा बहुत नीक बा, बहुत तीत बाटे, पूरे बजरिया भर में केहू के मरचा नाई बाटे। लेकिन पहिले ई बताओ, कुल क्वालिटी बताई दियो, दमवा तू बतइबे न किहो, का भाव लगइबो? अरे बच्चा, जवन लेवे को है तवन लई लियो, अपने गांव क्षेत्र के तोहरे सब हो, तोहरे सबसे ज्यादा पैसा थोरो लियब। अरे जवन लेवे को पहिले कई किलो लेबू बताओ, तब बताई वही लागे। तोहरे सबसे ज्यादा पैसा थोरो लई लियब। हे बुढ़ऊ, दांत ना चियारो, सीधे सीधे दाम बताओ। इतना टाइम नाई है तोहर बकवाद सुने बिना, नहीं बहुत दुकान पे, दूसरे दुकान पे जा लेब। अरे भौजी, देखत रही किस दांत चियारत रहा है बुढ़वा, बोल दियो खाए भर का पाई के चुपाई मार लीस। वैसे कहे के नाई चाहिए मुनक्का बहिनी, ओका देखत ही दूसरे के, आपन नाई देखत ही, तोहरे दतों में ओकरे दतों में कोनो फर्क नाई बा। ई का कहत ही भौजी, मने ओकरे मुँह में हमरे मुँह में कोनो फर्क नाई बा तुहे? हम मुँह के नाई, दतवा के बात ही करत हई। अच्छा, हम तो कही मुँहा कहती है। हे जिज्जी, हम तो कहती दूसरे दुकानी पे चलो, है बकवाद की है भाई खाली। हे भाई बुढ़ऊ, साफ साफ बताओ, कै रुपया किलो दियबो? दोपहर होइ जात बा, अबिन मरचा खरीदेब, ओकरे बाद मर मसाला कुल खरीदे के बा, धनिया, जीरा, हींग, जवाइन कुल खरीदे के बाटे, दोपहर होइ जाई। नाई बच्चा, दोपहर नाई हुई, मरचो हमरे हियाँ से खरीद लियो, हमार बेटउआ हो हरिया, बच्चू अलंगिया वहीं मर मसाला दुकान खोले बा, मसलवा ओकरे किहाँ से लई लियो। जाए के बताई देबू बच्चा बेटउआ से हमरे कि मरचवा तोहरे दुकनिया पर से खरीदेन है ना, तो मसलवा खरीदी अपन भाव ताव लगाई दे, ऐसन बात ही नाई बा। जिज्जी जान लियो, एकरे बुढ़ऊ के ऊपर एतना रिस लागत बा ना अब हमरे। अच्छा बच्चा बताओ, कै किलो तौल दी? पहिले बताइबो कै रुपया किलो दियबो कि तौलबे करबो? तौल दियो, तौल दियो 10 किलो, 100 रुपया दियब, लेवे के परी, तौलो तू। अरे बच्चा, काहे रिसियही परती है यू? काहे रिसियही परते? घरे नहीं जाए के बा हमरे सबके, और कोनो काम नहीं बाटे? आधा घंटा होई बकवाद करत तुहे। रिसी तो हमरो बहुत तेज लागत हो तोहरे ऊपर, लेकिन इहे जान लियो, चुपइये मारे है हम। अच्छा नाई बच्चा, नाई रिसिहा ना परो तोहरे सब, 100 रुपए 3 किलो बेचन है, लेकिन 4 लई लो भाई तोहरे सब। 4 किलो? 4 किलो तो घरे घरे साइकिल पे लावत हईन बेचे। अरे जिज्जी, हम जानत रहनी बुढ़वा मीठ मीठ बोलत बा ना, तो ई ठगे के कोशिश करत बा हमरे सबके, तबे एकरे ऊपर रिस लागत बा। अरे नाई बच्चा, ठगत नाई है, बजरिया भर में पूछ लियो, इहे भाव ताव कुल जगह ही बा, एक्के रेट है ये बा, ये जान लियो। अच्छा, किराया भाड़ा खर्चा के के आए हैं बाजारे कि चलो मुँह दुई पैसा सस्ता मिली, और ये उहे रेट बा तो घरा नहीं खरीद लियत, का करत बाजारे आइत? अरे नाई बच्चा, घरा जौन बेचत हिन ना, तौन जौन बिकत नाई उहे बेचत हिन, और जौन बजरिया में बिकत है वो एकदम फ्रेश माल रहत है, जान लियो। हाँ, हाँ, जुरते तू पेड़वा में से तूर के लाके बेचत हो। हाँ बच्चा, एकदम सही पकड़ी हो। अब भिन्नहिए तोड़ के जुरते मंडी में आवत है, एकदम ताजा फ्रेश रहत है। देखो भाई, घरी भर काज किहे है, 100 बात के एक बात, अगर 100 के 5 किलो दियो तो ले ली, नहीं तो जाओ फिर जाते दूसरे दुकान पे ले। नहीं बच्चा, बहुत घाटा हो जाई, 5 किलो नहीं दे पाई। हाँ तो कबोधन के ये बतिया तुहे पहिले नहीं बतावे के रहा है, ये मारे तो कही जात रहा पहिले भाव ताव बताई दियो तो बकवाद किए रहो। अरे नहीं बच्चा, जाओ ना, बोहनी टाइम बाटे, 2-4 रुपया और कम दे दियो और का हो कही। नहीं जीजी, चलो इनके दुकान में नहीं खरीदे, चलो दूसरे दुकान में चला जाए। अरे यनहन कहाँ चली गई, देखाए नाई परती हैं। नानी लोग आ हैं, कहूँ खाए पिए में बझायन होई हैं। यही मारे तो बजारे बजारे किहे रही, मारे थकक गोड़ पिरात बा। जाते ही हल्दी मरचवा खरीद लिया, अब जाब घरे। हे भौजी, चलो भाई खरीद लियो, अभी और कुछ नाई खरीदा गए। यहाँ तो दुकानदार हवे ना, दुकनिया पे। दियत हो कि नाई 5 किलो? नाई बच्चा, बहुत घाटा हुई जाई। नाई, तुहे दियवे के परी 5 किलो। घरी भर से हमरे सबका टाइम बेकार किए हुए ना, तो यही तोहरे ही दुकानी से लेके जाब। हउहे मालूम होत बा, हईवन हन का मरच वाली दुकनिया पे देखी तो। कहो तोहरे सब घूमती है, तब से झोरा हमें पकड़ाई के, कुछ लियो दियो कि नाई? आई गई माई, काव लिए दे, तब से ही बुढ़वा मार के हमरे सबका परेशान कई के धई दी है भाई। अरे तो दूसरे दोपहर होई गई, अभी तोहरे सब कौनो सामानवा न खरीदियो। अरे अम्मा, ई बुढ़वा दिमाग खराब कइ के धइ दिया बा तब से आधा घंटा से। का रेट लगाए हो मरचवा? अरे समधी, तू दुकान लगाए हो? हाँ, यही तो हम दुकनिया लगाई थे। अहि रे मोरी मैया, ई के हुए? अरे और हाल चाल कहो। अरे एकदम बढ़िया भाई, आपन कहो। ई कुल नमूना आपे घर के हुए?